हाथ के बनवत खात रोज जिउ बियाइ गा हमार बुढ़िया, उहे दाल भात, उहे दाल भात। शायद बहिनी उहे बोड़ा भिंडी, जिउ अखताइ गा बाय खात खात। कहाँ ले बोड़ा भिंडी के साग खाए बहिनी? मन तो कहत बा बहिनी होटले होटले खाए के। ए बहिनी, हमरे लगे एक ठो जुगाड़ बहुत बढ़िया बा। बहुत फेमस ढाबा सुने है बहिनी, बहुत फेमस नाव बा और बहुत नीक नीक खाना बनवत हवे, बहुत नीक नीक खाना। चला बहिनी, तोहरे सब चला आए हमरे साथे साथे। अब आज चलत है बहिनी, आज वनही क हाथे के बनवा खाबे। उनके बहिनी बहुत नाव बिकत बा। चुप्पे में जाब बहिनी, ना तो जिज्जी के बलौबे और ना जौन है ललका के बलौबे। ना बहिनी, ढाबा वाले भैया कहिहैं, अपुआ तो आई नहीं है दखिनहा, चार हाथे के पगहा लेके आई है। हाँ बहिनी, यही काम भले आए। मेरे दिमाग में बढ़िया जुगाड़ आइगा, आज चली ढाबा वाले भैया के हाथे खाना खाई। ला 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 ला। अरे हे दखिनहा बहिनी, हे कहाँ चली हो? अरे किंचा रुका बहिनी, हमहूँ चलबै। अरे बहिनी, का बताई ये मोटकौ, केहू न सूंघे बहिनी, मुला ये कुकुरे की नाय सूंघ लिया थी, मोटकौ जरूर सूंघ लिया थी। सोचे रहन कल्ले में निकर जावे चुप्पे में, ढाबा वाले भैया के यहाँ पहुँचब, नवा नवा खाना बनवत, आज उनके हाथे खाबे, तनिका हमार मन बदल जाए। हाँ बहिनी, काव बताई बे, मोटकी पूछित कौन बहाना करब। चला बहिनी, कुछ न कुछ सोचइन के परे। का आए हो बड़की जिज्जी? आए बहिनी, हाथ लपकावत कहाँ भागी चली जात यहाँ तू? अरे जिज्जी, कुछ ना, बस वैसे जात रहन खेतवा का। ए बहिनी, तू खेतवा के जाती रहू हो? इतना अफना डफना में तो खेतवा के ना जाबू। आ घाम भवा बहिनी, ये दुपहरिया में तू कहाँ खेते के जाबू? कहूँ न कहूँ बहिनी, तू जात जरूर रहू। का बताई जिज्जी, अपने हाथे खात खात जिउ उबियाइ गा बा। बूढ़ा एक जनी है ना, कहियो नीक निअउर बने दिए जिज्जी। अब बनवाई ना देती कि जौन है पूछ बनाई लिए कुछ। उहे सोचन जिज्जी ना, अब पूछत याद बताई दिए थे, का छुपाई जिज्जी। पेटे में ईमानदार केहू ना हुआ जिज्जी। जात रहन आज नहीं फेमस ढाबा वाले भैया खिया खाए। अरे तो यहमा कवन दुखी हुए वाली बात भाई, चला फिर हमहू चली बहिनी, उनके तो बहुत नाव सुने है। आए जिज्जी, चला फिर आवा चला जाए, ललका के ना बलावा जाए। अरे दखिनाही, हाँ, ई बात तो सही है, चल कल्ले में निकल लीन जाए। हैं, ललकी रहे तो थोड़ा के पूरी कमे मिले खाए का, अवस रहे बहिनी अपन अल्लम दल्लम खाए खोए। हाँ, हाँ, जिज्जी, फिर आवा, देरी ना करा, जानी, आवा जल्दी, देरी ना करा। हाँ, हाँ, चलो रे दखिनाही, चलो। अरे दखिनाही, हियाँ तो आलू और चना दाल के पूरी, सब्जी, खीर, अरे ई तो बरहो व्यंजन बनवत लाला जी, बरहो व्यंजन। वाह, लाला जी के हाथे में का स्वाद है, का स्वाद है दखिनाही, आज तो मजा आए रे। आहा, आज तो भर पेट खाए के मिले। पूछी पहले लाला जी से बात करी, का रेट है इनके पुड़िया। अरे भागा जिज्जी, अपने सबसे पैसा ऐसा थोड़ो लेइहैं, अपने सबका फ्री में खवइहैं, फ्री में, पैसा ऐसा बात ना करा। हाँ। हाँ रे दखिनाही, हमरे ध्याने ना रहत है तो सही टाइम पे सही बात याद दिवाए दिहिस। का करी जिज्जी, तू खनवा देखते पगलाई गयो। हैं, चला संझे में खाए वाए के निपट लीन जाए, पैसा वैसा बाद में पूछा जाए। हाँ, हाँ रे फुरे। कहो लाला जी, ई खनवा ना तहा बड़ा टेस्टी बनत है सुने है। अब बहुत मेर मेर के बहुत नीक नीक खाना वाना बनवत है। उहे हमरे सब कहन चली आज लाला जी का रेसिपी टेस्ट करी आई। बतावा, हमरे सबका खवावत जाबा? हाँ, हाँ, बैठा, काहे ना खवाउब? तोहरे सबका ना खवाउब? तू सब हमार भौजी हुआ, भौजी। तोहरे सबका ना खवाउब तो केका खवाउब? तोहरे सबकी ताईं तो बनवत है, मेर मेर के रेसिपी बनाई, जौने तोहरे सब सिखबे ना करतू भौजी, वका सिखा, बनवा खा अपने घरे। अरे, अपने घरे तो बनउबे खाब करबे, जौन तहार रेसिपिया देखी तो का ट्राई तो करबे करी। मुला आज हम कहन कि चला आज हम बिहारे चला चली इतनी दूर। हाँ, कवन बहुत दूर बा, दुई परक में तो बाटे, अब तो ट्रेन की सुविधा बाटे। और चली उनके हाथे के स्वाद ले आई, जौन स्वाद लाला जी के हाथे में है, उ स्वाद हमरे सबके हाथे में ना आए ना। ई बात तो पूरा है भौजी, मेरे हाथे के स्वाद तो बहुत दूर दूर तक प्रसिद्ध है, दिल्ली तक फेमस है। मुला ये है कि तोहरे सबका सिखे उखे के ताईं डारी थी, हमरे भौजी का, हमरे पतोहन का, हाँ, हमरे बहिन वहिन जौन है, केहू दिक्कत ही ना हुए खाना पीना बनवे में, कोनो रेसिपी बनवे में। जे नई नई हमार बहिन ससुरैतिन भया हैं, आपन मोबाइल खोलें, लाला जी के ढाबा सर्च करें, फट से रेसिपी आवे, झट से बना के बूढ़ा के मुँह में ठूस दिए। वाह लाला जी वाह, बोलायु के अंदाज बहुत बढ़िया है, हाँ? अरे तऊ का भौजी, अंदाज बढ़िया न रहे तो कैसे फिर बीते? बोलइन में तो सगरो सिफ्फत ही बाटे। मिठऊ बोली केका नाय नीक लागत, और कड़ुई बोली देखा सबका फारी खात है। अब जैसे करैला के सब्जी देखा केहुए केहू के नीक लागत, वैसे सही बात सबका नाय नीक लागत, केहू केहू के नीक लागत है। और जब बुढ़िए ज्यादा टर्राए तो उनके मुँह कैसे बंद कर सकत ही? बतावा, जौन हमार नई नई बहिनिए गया हैं, सब पतोह बनी हैं बहुरिए, और जब बूढ़ा ज्यादा बोले तो उनका मेर मेर के रेसिपी बना के उनके मुँह में चापे रहो, चापे रहो, और का करे? और वही से उनके मुँह बंद हो सकत है। और जो खाए के नीक नीक पइहैं, तब बे जौन है फिर पतोहियन के बड़ाई करिहैं, ना ही तो है पतोहन के बुराई गाँव भरे में फैलइहैं। ई बात तो एकदम फुरे कहत ह लाला भैया, फुरे। अच्छा तो भाई, हमरे सबके बड़ी भूख लागी है, अपने हाथे के बनावत खात जीव उबियाइ गा है। आज हम कहेन चली आज ढबवे पे लाला जी के किचन में पहुँची और खाई। अब कहियो भाई, इनके जौन है दुलहिन बहुत सुंदर खाना बनवत ही, उनके नाम है अनीता जी का किचन, बहुत बढ़िया खाना बनवत, बहुत सुंदर रेसिपी बनवत ही। कहियो उनहू के रसोइया में चले का है भाई, पहुँचे का है, मेर मेर के खाए का है, उनहू के हाथे के स्वाद बड़ा प्रसिद्ध है। हाँ, हाँ, बिल्कुल मुला बाई, आज पहिले हमरे हाथे के स्वाद लइ लिया। हाँ, तो उनके हाथे के स्वाद लिहू, उनके हाथे के स्वाद सब पहिले लिए दौरत ही, हमका सब पाछे कइ देत हैं, उनका सब आगे बढ़ाए डारत हैं। अरे नाही, नाही लाला भैया, अइसन कउनो बात ही नाहीं ना। आ तू आपन मन न गिरावा, आपन रेसिपी बने रहा। आ देखा हम जौन है तहार रेसिपी मेर मेर के सीख के बनवा करबे। फैली जाए ऐसे धीरे धीरे, अउ एक दिन ई ना का जनी कहाँ कहाँ विख्यात होइ जाए, सऊदिया अरब, ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया, यूरोप, वहू कुल पहुँची जाए। हाँ भैया, लेकिन ई बा मेहररुए कुछ जल्दिए फैली जात ही, उनके बोले कुछ हमें लागत ज्यादा तौर तरीका हुअत है। उहै भौजी बतिया फुरे कहत है, लेकिन अब तोहरे सब इतनी दूर से आई है तो बैठा खाए वाए लिया। तोहार सबके स्वागत है हमरे लाला जी के ढाबा में, जानियो। हाँ, हाँ भैया, लावा फिर परस दिया, खाए वाए ली। अरे भैया, तोरे रसोई में तो पानी वानी व्यवस्था रहत, तो बल्टिया में पानियो भर के धरे है। हाँ भौजी, हाँ, पानी वानी भर के धरे रही, ताकि खाए पिए बैठे ना, तो कौनो दिक्कत ही ना हुए ना, गटई वटई अटके करे तो जौन है, जियरे निखरी जाए, पता लागे खाते जियरे निखरी गा। हाँ तो दोस्तों, आज के लिए यहीं तक। वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और चैनल पे न्यू है, चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। और हाँ दोस्तों, वीडियो को ज्यादा से ज्यादा अपनी नानी, मौसी, काकी के यहाँ शेयर करिए।